एकदम से हमार जिउ उबियाइ गवा, यह घर से एकदम से जिउ उबियाइ गवा। यक्कही रजिया मा त हम कचाइ गएन। यक्कौ काम केउ नाई करिहैं, कुल काम हमसे करवावत हन। कलिहे से हम सही में कचाइ गएन। अब खाए न पाइब त हम और मरे अटकि जाब। हमें अपन कौनो दिमाग दौड़ावे के पड़ी, नाहीं त घरे हमें परेशान कइके रख दिहैं। ए भौजी, भाभी हो, बहारी भा हुआ दुआरवा त चला चलि के खाइ लिया, सब जनी बैठी हैं खाए। जाओ खा तोहरे लोग आए, घास भूसा बनाए के, हमसे घास भूसा नाहीं खाए जाई, समझू कि नाहीं समझू? कलिया हुआ हमें कितना बढ़िया खाना बनाए रहन है, त महतारी तहार कहा थी कि दुनिया भर का तेलवे डारे दिया थी सब्जिया महिया, पूड़ी पकौड़ी छानत हो, पूरा हमार तेलवे बर्बाद कइ दिए थी, त ना बनाओ रहे दे हम बनाइब, त आज बनाई कचाई गई, भिनौखवे कहा रही, दुलहिन हो बनाए ढारो। अरे भौजी, त अम्मा सही त कहा थी, मोल का तेल, तना तना तेल डार के सब्जी छौंकबो, त तबीयत खराब होई अउर नुकसान होई। त भौजी गुस्साओ ना, चलो चली के खाई ले, त संझा से खाना बनायो। तू चलो, हमरा भूख लागी तब बैठ खाई लेब हम। अरे का हो दुलहिन, अबही नई नई आयु, केतना टहल किहे डारत हो? का कही काकी, हम बहुत परेशान हई, बहुत परेशान हई। काल दिन भर पूरा खटन, त लाग कि तबीयत खराब हो जाई, त हमसे कहन त खुराक दवाई लेके आए। हम इतना नैहर में काम नाई किहे हई, जितना हमें खटाई दिहिन एक्क दिन मा लोगवे। जा बउरहिया, तोहरे पास तो अकिल बुद्धि है नाई, त तोहरे बुद्धि ना है त थोड़ा हमसे लइ लियो, जा आराम करा चाहत हो तो। हाँ काकी, हम आराम करा चाही थी। त नीक कौनो बुद्धि बताए देती कि हमरा कल्याण होइ जात। त सुना, तुहें जो अपने देही का सुख करावे के हुआ, त तू तिनची नाटक करो, नखड़ा करो, कह दे कि हमारा तबीयत खराब बाटे, हम काम नाई कर पाइब, जानो। जाओ बिस्तरा पर ना, ओलरि जाओ चुपाई मारि के। हाँ, आ कह दो कि हमारा मूड़ पिरात है, हमरे चक्कर आवत बाटे, हमरे कमजोरी बाटे, जानियो? वाह रे काकी वाह, बढ़िया अकिल बतावे दे तू हमका, अब हम ऐसे करबे। अउ हाँ, एक बात इहो सुन लियो कि जो तहार मूड़ पिराई वल्ली रहबो, आ केउ खाए गोहराई तो खाए लेबू पेट भरि के, त सब जान जाई कि तू नखड़ा किहे हो। त एक काम ऐसा करो ना कि जे तहरे मर्दू बाटे मर्दू, वनसे बाजार से मंगवाई लिया करो खाए वाला, होटल से मंगवाई लियो, आ फल फ्रूट मंगवाई लियो, आ वह खाई लिया करो, पेटवा भरा रही। त चुप्पे चुप्पे जब खाई लेबू आड़े आड़े, अघानी रहबू, त खाना खाबे न करबू, त कुलियन घर जनिहैं कि जानो तबियतवा ज्यादा खराब है बेचारी के, तब्बे खाना पानी छोड़े ही। समझू हमार बात? बहुत बढ़िया काकी, समझ गयन, समझ गयन। जाइत है, ई लागे अपने काम पर लगी जाब हम। ठीक बात है, लेकिन एक बात ध्यान रखियो कि केउ जानी ना पावे कि हाँ ललका काकी सिखाइन पढ़ाइन ही दुलहिनिया का। या दुलहिन, दुलहिन हा, मने ई जनिया सुते लागे तो तहरे डर नाई लागत बाटे? का करी अम्मा, हम सोइत नाई है, जागित है, दर्द के मारे जागित है। का भा हो दुलहिन, तहर का पिरात बाटे? अरे अम्मा, अब का बताई, हमरे मुड़िया मा पेट पिरात बाटे। हाँ? अरे मोरी मैया, ई कौनो नवा बीमारी चला बाटे का दादा? मुड़िया मा पेट कैसे पिरात है? एका हमें केहू से पूछे के पड़ी। अरे वाह अम्मा, ओ दखनहिया। का भा हो दुलहिन? अरे अम्मा, तनी देखा दुलहिनिया का कहती बिया, कहती कि मुड़िया में पेट पिरात है, कौनो नवा बीमारी चला बाटे जानी परत है। हाँ? ए मोरी मैया, अब जीजी हा, कलिए से खाए नाई बाटी, वसे पेट पिरात होई, आ मुड़ो पिरात होई, त एने कुछ दूसरा लागत बाटे। नाही रे दखिनाही, हम्मे त कौनो खतरनाक बीमारी देखाए परत बाटे। अब एका बेचारी का परेशान न करा, सूती रहे दिया। आ जाओ जौन करे के हुए करो तहरे लोग। अब जब बबुआ आई त पठाई देब डॉक्टर बलाई लाई। अरे दादी है, अम्मा है, नीक नीक चीज खायू, फल फ्रूट खायू, त अनसे अब अइहें त कहबै। अउ कहिन है कि जतना तहरे घर वाले तहार सेवा संगी रहा करिहैं, ओतरे हाली तू ठिकाबू, नाहीं त ई बेमारी नासूर बन जाई, नासूर, जब काम बूत करबू तो। अरे मोरी मैया, अरे हमारा बच्चा, कौनो काम तू न करो, कौनो काम न करो, तू सूती रहो, सूती रहो, खाए पिए वाला जौन तहार इच्छा कही, जौन तू कही हम बनाए के लाइब दियाबे। अच्छा, ई त बाटे तनी एक गिलास अउ गला बढ़िया गदगद दूध गरमाए लाई, मलाई मारि के। अरे दादा, गोड़वा मुड़वा बहुत पिरात, बहुत पिरात है, तिजरा धरे बाटे लागत है। अरे बच्चा, परेशान न होया दुलहिन, हम तहर गोड़ दबाए दीत है, दखिनहा मूड़ दबावत है। छोटकी, छोटकी गा बाटे तहरे के कुछ खाए पिए खातिर लावे। आई जा मोटकी है, ई मोटकी दूध उबाली भवा लावती है तुम्हें पियावे खातिर। अब दूध पी लिया, अब बाद में हमारे केरा खाए के मन कहत है। एक दुइ दर्जन केरा पाइत त खाई लीत। परेशान ना हुआ बिटिया, परेशान ना हुआ, हम फोन कहे रहन है। अब केरा, सेव, संतरा, अनार, अंगूर सब कुछ तोहरे लिए आवत है, तो टेंशन ना लिया, तो खाली बस आराम करो, खाली आराम करो। अरे मोरी मैया, का होइगा हमरे पतोहिया के? सोचा ना, अइहैं घर में करहवा घुसकइहैं, हमहूँ के एक गिलास पानी के सहारा होइ जाई, एक रोटी के ठिकाना होइ जाई। तन के अउते का होइगा ददई, भूत बयार लागी गवा। चलो कौनो नाई, ठिकाए जा हमार बच्चा हाली से, त टहलिया त करबे करिहैं। अरे रे मोरी मैया, रे मोरी महतरिया, ई का होइगा हमरे पतोहिया के दादा? के हो महाराज, के हो? आ हमरे नतोहिया के देहिया पर सवार होइ गया। हम बड़की माई होई। अब हम एकरी देही पे सवार होइ गए ना। एका काम नहीं करे के है, एक खाली खाली आराम करे के है, बढ़िया बढ़िया भोजन करे के है। अरे वाह रे कलाकार वाह, जितना हम सिखाए रहन, ओसे चार गुना आगे तू ठहर गयो। अरे महाराज, तकलीफ न देहो हमरे नतोहिया का। बड़की माई, काम न करे देब हम एको अपने नतोहिया का, आराम करे, खाली आराम, काम हमरन कइ लेबै।